हीरा है, हीरा, हीरा है, कपड़ा सस्ता है, सस्ता, सस्ता। ले लो कपड़ा सस्ता वाला, अच्छा वाला, बढ़िया वाला, वीआईपी कपड़ा। हे ललकी, लागत बाए ना कि लागत या कि निकटे कपड़वा रखले बा, केतना सुन्नर सुन्नर लागत याटा कपड़वा एकर। अरे जीजी, नाई जनलियो, ई अच्छा वाला कपड़वा रखले आटा, यही नाते कहती बा हीरा हो हीरा। हाँ जीजी, वह तो हमहू के लागत या कि नीक नीक कपड़वा रखले बाटे। अरे महंगा कपड़वा होखे, सस्ते में दई दी। आवा, आवा काकी, आवा, सस्ता वाला कपड़ा, अच्छा वाला। का चाही काकी, का चाही, बताओ। उच्छिन गाड़ू, दहिजर कुपुतऊ, तुहे भगवती माई लइके जाए, कहती बाटा कि आव, आव काकी, मने हम तोर काकी लागब रे मच्छड़वा, दहिजरक पुतवा। मने तोर आँखिया फूटल बाटे रे, तोरे लउकत नाई बाय, कहाँ अबहीं 25 साल का हई, अउर तई होबे 60-70 साल के, काकी बनावत है रे हम्मे। अरे अच्छा, अच्छा, गलती होई गई, गलती होई गई, गलती होई गई, गलती होई गई बहिन जी, आवा लई लिहल जाए हमरे इहाँ से कपड़वा, गलती होई गई, अब हम तुका काकी ना कहब, हम कहि दिहली है, गलती होई गई। देखे रे दखिनाही, बड़की जीजी केस लड़ली। उहे तो बड़की जीजी के टेरियो नाई लागत है। उच्छिन गाड़ू, हम तोहरे किहाँ से कपड़ा लियब, अब हम तोरे किहाँ से कपड़ा नाई लियब, जात हई लियब दूसरे दुकाने पे, तोरे जैसन बहुत मिली हैं दुकान वाले, तोरे कैसन कपड़ा बहुत दुकाने पे मिली, जनले कि नाई रे, काकी बनाई देहलस हो आज से। अब जाए दियती का, का कहे बड़की जीजी, कहि दिहलन, मुँहे हुआ निकल गइल हुआ, लइ लिया कपड़वा, तब चलल जाई घरा। आखिर में कौने मेर छुट्टी पइली है, बुढ़िया से निकरली ही, तब लइके बिना जावल ना जाई कपड़वा। हम लियब एकरे किहाँ से रे ललकी, तोका लेवे हो ले ले, हम नाई लियब एकरे दहिजरक पुतवा किहाँ से, हम जात हई लियब। चल रे दखिनैया, अपनहू सब का करल जाई यहाँ रहि के। चल बड़की जीजी जाती है नी, त हमने का करब, हमनो न लिहल जाई। हाँ, हाँ, ललका जीजी चला, का करल जाई हमने यहाँ रहि के। अइसन अइसन मनई पड़ल हइलन भइया बाबू, देखत हया, काकी कहले के नाते घूमि जात हइन दुकानी पर से ग्राहक। हे जीजी, तब का होई, न लिहल जाई कपड़वा अब? चल, चल, दूसर दुकान नाई बाटे का रे तोका? चल, लइ लिहल जाई दूसरे दुकानी पर से। ऐसे बोलले कस्टमर भाग जात है नहीं, मने काकी कहली ही, कौनो गारी नाई दिहली है, कौने पे चली गईली अस मेर मेहरारू, एक तो मोट के हईली नहीं भैंसिया से, एक तो नजाकत एतना करैलिन।